कि बर्फीली हवा बहुत ठंड होत है, बिल्कुल गुड़गुड़ाए देत है। नमस्कार, आप सबहिन के बहुत बहुत स्वागत है अवधी बानी पर। अवधी बानी पर प्रस्तुत है अवधी ब्लॉग। आज हम सबइ हन उत्तराखंड की यात्रा पर। यात्रा में शामिल है नैनीताल और कैंची धाम। कैंची धाम जात समय रास्ते में हम लोग का मिला है भीमताल। भीमताल, जैसा कि आप सब देखत हैं, कहा जात है कि कौरव और पांडव के युद्ध के दौरान जब पांडव प्रवास के लिए निकले रहे तो द्रौपदी का प्यास लगी रहा, पानी नहीं रहा कहीं, तो भीम अपने गदा से इधर जमीन पर तेजी से वार की और यहाँ पर तुरंत जलधारा निकली, पानी निकला। तो यह भीमताल वही के वजह से प्रसिद्ध है। और बाकी जैसे जैसे हमार सबके यात्रा आगे बढ़े, आपका हम अपने अवधी भाषा मा, अपनी भाषा मा ई ब्लॉग दिखाउब। शहरी कोलाहल से बहुत दूर, प्रकृति की गोद, बहुत आनंद। हाँ, हम सबै पहुँच चुके हैं उत्तराखंड कैंची धाम, बाबा नीम करोली के दरबार कैंची धाम। अभी हम आपका दिखा रहे हैं मंदिर के पीछे के व्यू। यह रास्ता से हम लोग होते हुए, होते हुए, ऐसे ऐसे टेढ़े मेढ़े रास्ता से होते हुए मंदिर के पिछवाड़े पहुँचे हैं। यहाँ पर एक होटल लिया गवा है, यहाँ रुका जाए, थोड़ा सा आराम आराम करे के बाद बस शाम के आरती और सुबह के मंदिर दर्शन कीन जाए। टोपी लगाए हैं काहे से कि धूप तो है लेकिन बर्फीली हवा चल रही है और पहाड़ पर जैसा कि आप सबै जानत हो कि बर्फीली हवा बहुत ठंड होत है, बिल्कुल गुड़गुड़ाए देत है। तो अवसर मिले तो बिल्कुल आवा जाए और बाबा के दर्शन कीन जाए। उत्तराखंड में बहुत जगह है घूमे वाली। फिलहाल हमार सबकी जौन यात्रा रही है या जौन चल रही है, या काठगोदाम रेलवे स्टेशन पर पहुँचे के बाद में फिर वहाँ से हमार लोग के पहले से निर्धारित एक गाड़ी बुक रही है, वो गाड़ी हमका लोग का लेके भीमताल होते हुए और नीम करोली मंदिर पर लेके आई। अभी दर्शन नहीं भवा है बाबा जी के, अभी हम लोग होटल में रुके हैं और बहुत अच्छा व्यू, जैसा कि आप लोग देख रही हो अपने कैमरा स्क्रीन पर, कितना शानदार। ये देखो, बड़े बड़े चीड़ के पेड़ और बिल्कुल अद्भुत दर्शन, हरियाली से भरपूर। क्या बात है, बहुत शानदार। और ऐसे स्थल पे आवे के लिए प्लान बनावे के चाहिए और जरूर आवे के चाहिए। काहे से प्रकृति के गोद में जाए से जौन आनंद मिलता है, वो कंक्रीट के जंगल में रह करके आनंद नहीं मिलता है। अभी आप सबका हम लेके चलबे, आप देखत हो वो दूर पे देखो, लाल रंग के जौन मंदिर दिखात है, यह मंदिर हुए कैंची धाम, बाबा नीम करोली के यह मंदिर हुए। यही का हम अबे आगे जब हम लोग जाबे तब आपका विस्तार में दिखउबे।